अरे मोरी माई हो, अरे रामा हो, अरे माई हो, अरे बहिनी दीदी, बहुत परेशानी होइ गएन हम। अरे जानी परत बा, अब हम लुरकि जाबे। अरे माई हो, अरे माई रे, अरे बहिनी, ललकी देखी नाई कौनो होला, गरम गरम पानी दे दे बहिनी, थोड़ी का पी ली। अरे माई, हमारा बहुत सांस फूलत बा। अरे माई रे, हमें लागत बा हमारा अंतिम दिन आइ गवा अब। हाँ बहिनी, जानात बा हमें वैसे एकदम आखिरी दिन आटे। रात बिराती चाही जब टाँय टाँय फुस होइ जाबे हम। अरे माई हो, कौनो पनिया दे दिया बहिनी, गरम कई के पी लिया एक घूंट। अरे माई हो, अरे माई रे, अरे ललकी देखी नहीं कौनो मिला ना है बहिनी। अरे दैया, काहे नहीं कहत है, पनिया दे दिया बहिनी, एक दुई घूंट दे दिया पनिया पी लिया। अरे माई हो, अरे कौनो नाई सुनती है, का जानी कहाँ मटकी चली गई। अरे राम हो। अरे मोरी माई रे माई, अरे राम, अरे राम, हमारा बूढ़ा रोवत है। अरे मोरी माई, ललकी देखी नहीं का पता ही ना, ना हमारा बूढ़ा रोवत है, का जानी कथुआ की टाइम। अरे माई रे, अब कौनो ना सुनिए। अरे मोटकियो का जानी कहाँ चली गई बाटे। अरे ललकी देखी नहीं तो सुनती ना है, का जानी का करत है दुइनो मिला। अरे अम्मा, का भवा, काहे कर रोवै लागी तू? अम्मा, तबीयत ज्यादा खराब बाटे का जानो? अम्मा, ये अम्मा। अरे मोटकी, बहुत देर से पानी पानी चिल्लाती है ना, कहाँ चली गई रही बहिनी? अरे लो तू है गरम का पनिया पियाई दिया तू थोड़ी के। अरे बहिनी, हमारा सांस फूलत गया। अरे हमारा अंतिम दिन आया गवा बा बहिनी। अरे मोटकी पतोहिया, लाओ दुई घूंट पनिया पियाई दे। अरे मोटकी पतोहिया, अब राती बिराती हम चाहे जब टाँय टाँय फुस होइ जाबे। अरे बहिनी, वना नाई सुनती है, मोटकी लाओ तहिन गरम कई के पनिया पियाई दे। देखियो बहिनी दीदी, हमरे बूढ़ा के, हाँ, त कहत रही नी हमें, वही छोटकी पतोहिया बहुत मानत जानत है। हम वही छोटकी पतोहिया का जानी थी, तोहरे सब, हमरे सबके बहिनी कौनो कदर नहीं करत रही। अब देखत यहाँ, आ चिल्लाती हैं, फेंकरती हैं, रोवती हैं, दो घूंट पानी की टाइम। है नहीं तो, बूढ़ा तो, वो सब बहुत कहत रही हमारे छोटकी पतोहिया सबसे लायकदारी बा, सबसे लायकदारी बा। देखत यहाँ, छटपटाती हैं, रोवती हैं, चिल्लाती हैं, पीकती हैं। देखियो बहिनी, केहू के ऊपर बहुत घमंड नाई करे के चाही। हाँ, कौनो एता पता नाई ना कि हाँ के मुँह में पानी डारी दे, अब के ना डारे के पाए। हाँ, तो बहिनी, घमंड नाई करे के चाही केहू के ऊपर, कौनो केहू के बुराई नाई करे के चाही। हाँ, बूढ़ पुरनिया जैसे हुए सबका एक खानी देखे के चाही, चाहे केहू नीक हुए, चाहे केहू बेकार हुए, जे नीक हुए अपनी ताई हुए, जे बेकार हुए ते अपनी ताई हुए। हाँ बहिनी, ए भाग बहिनी, जाई पनिया लाई अपने बुढ़िया का पियाई दिए। हाँ, नाई तो का जानी कब से हमारे बूढ़ा फेंकरती हैं, तो केहू पनिया ना दिए तो बा। नहीं बहिनी, गैसिया जलाए हैं, और पनिया तुरंत ही रखती हैं। और तिनची बगैर में हो जाए, तो मिर्च डारी लिए, कहत नहीं, हमें घी डारी लिए, मिर्च डारी लिए ना, तो जवन सांस वास फूलत रहा, तो गरम का पनिया पिया दिए, घी और मिर्च डाल के ना, तो बुढ़ियावन का आराम हो जाता है। हाँ बहिनी दीदी, जाता है, वही डाल के हम लोग पिया दिए बूढ़ा का। अब बहिनी पनिया गरम हो गया, और तिनची घी डारी ली है, नहीं है, तिनची मिर्च पीस के डारी ली है, और ले जाई बूढ़ा का पियाई दिए। हाँ बहिनी, पानी गरम कइले हन, और नमक वमक डाल ले, मिर्च उर्च। हाँ, ले जाई अपने बूढ़ा का पियाई, किंची उनके जीव में जीव हुए। हाँ बहिनी, हमरे बूढ़ा का जीव बहुत गाढ़ हम परा बात है। नहीं तो देखत यहाँ कैसे रोवतिया है, 72 आंसू गिरत बात है। ए अम्मा, अब ना रोवा, पानी गरम कई के लाया है ना, मिर्ची डाल ले हैं, नहीं घी डाल ले हैं। अब आराम हो जाए, रोवा ना अम्मा, रोवा ना, ले पी लिया पानी। हाँ अम्मा, कल्ले कल्ले पिया, कल्ले कल्ले। चरुआए है ना, बहुत ना यार, बात है, कल्ले कल्ले पी लिया अम्मा। आओ, ललकी देखी नहीं, एक कदम आई अम्मा तोहरे लगा, पूछे खाना पानी। अरे बहिनी, बड़की पतोहिया, अरे अक्का मिला ना आई नी, दुइनो मिला। बहुत देर से यही चिल्लाती है ना बहिनी कि कौनो गरम कई के पनिया दई दिया, दुई घूंट पी लिया। अच्छा अम्मा, पनिया पी लियो, आओ पकड़ के वाला आरी दिए, तुमका वाली जा, जाई देखी खाना वाना बनाए हैं कि ना आए हैं। हाँ अम्मा, आज हमारा मूड़ बहुत पिरात बाटे, चक्कर हमरे आवत बा, बहुत तेज घमावा रहा है अम्मा, हमारी जाना हमरे घाम लाग गवा बाटे। आई बहिनी, बूढ़ा का पनिया ना गरम कई के पियाई दे, हाँ। अब बहिनी, यही में मिर्ची डाल ले, हाँ, यही में घी डाल ले, हाँ। और गरम कई के और सरुआ के लाना पियाई दे, हम देखा था बूढ़ा हमार पटाई गई, कुछ आराम हो गवा बाटे। अब बहिनी, हमारे बहुत जोर थका लाग गई बा। अब ई घामा में घासी गए रहन। अलावा किंची पल्ली के आराम कई लिए, तब जाई देसी खाना वाना बनाई मन हम कि नाई बनाई। हाँ बहिनी, बूढ़ा हमारे आराम हो गवा ली है ये यहाँ। हे देखा, बड़की दीदी आइ के यहीं दुआरवा वल्ली है, या ना खाई देखा। आ, ई दैया। आई बूढ़ा तो वल्ली रही, कहाँ रहती रही? लेकिन दीदी तो घासी गई रही, लेकिन ये ना वल्ली गया है। अरे या बड़की दीदी, या बड़की दीदी, का भवा बड़की दीदी बहरवा वल्ली गई आइ के? अरे खाना वाना खाबू? अरे दखिनाही, अरे दखिनाही, बहुत तेज बखार धरे बा हमार। अरे दखिनाही, हमारा कपड़वा फाटत बाटे। अरे बहिनी, खाना पीना उठाए का हिम्मत पुरइसी हमार। अरे, हाँ, नहीं, यही खटिया पड़ी रही, यही पे परी गएन वैसे। घाम बहुत तेज लाग रहा बहिनी, ऐसे मुड़वा गन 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 नाचत रहा, कपरवा फाटत रहा। हाँ, करिया दखिनाही बहिनी, अब बूढ़ा यही रोवत रही, पानी मांगत रही। अरे बहिनी, तोहरे दोनों जनी कौन व्यंजन बनात रही हो आज कि बूढ़ा का पानी दिए नाई निकरियो, अक्कल ताई झकायो नाई निकरियो? अरे दीदी, वही ललकी दीदी रही, हमहू रहन दोनों जनी, वही बना जात रहा खाना। और लेकिन अवजिया नाई सुनानी बूढ़ा का, सुने होइत त आई होइत, दू दू जनी रहन त का जनी त निकरी नहीं होइत। अच्छा देखु दखिनाही, पूछ, बूढ़ा का पूछ, खाना खाए त लाओ दे खाए। अरे बहुत चिल्लाती रहीन, आएन बहिनी चिल्लाती रहीन, लाएन गरम पानी पियाएन, मिर्ची डारी के, घिउ डारी के, आ त वही के बूढ़ा का आराम भवा पता नहीं आए। बला बला दखिनाही, देखु तो बूढ़ा का लाओ दे खाए खाना। अम्मा हो, ए अम्मा, अम्मा, उठ के बैठा, खाना लाई खाई लिया, आराम भवा खिंची खाए खाई लिया, हाँ, नहीं तो पेट में जब जाए खाना पानी तब तो कुछ दम में होए। उठ के बैठा, हम खाना लेके आत है अम्मा। का आए दखिनाही, का आए? अब लगे चिल्लात रहन, फेंकारत रहन, गोहरावत रहन, नाई बोलियो। अब के किंची हमरे औंघाई ला किंची आराम भवा, त आई यही कानी के लगे हमरे चिल्लात या, का आए फाटी परी आई के, कथू कथू चिल्लात या? अरे अम्मा, उहे खाना बनावे में बाजी रहेन दोनों जनी। आओ, वही मोबाइल खोल के धइले रही दीदी, उहे गाना गावत रहन, वही में सुनान ना तू गोहरावत बलावत रहू, चिल्लात रहू तब। हाँ, तब नहीं तो आई ना होइत, हमरे सब पनिया दे ना होइत। अरे, ये कहा था अम्मा कि उठ के बैठे जाई, हम खाना ले आई और खाए वाई लिया। तो का बनाए है दखिनाही? का बनाए है? का खाई? अरे बूढ़ा, तबीयत तोहार खराब रही ही, तो हम कहन लावा मूंगी के खिचड़ी पतावत है डॉक्टर, तबीयत खराब रहे पे, तो मूंगी खिचड़ी तोहरी ताई बनाए है ना। और सबकी ताई का बना बाटे? अरे माई रे, अरे फिनी, तबीयत हमारा फिनु खराब होती बाटे। अरे माई रे, बहुत परेशानी है ना बहिनी। ये अम्मा, कहा था ना उहे मूंगी के खिचड़ी बनाई दे है ना पातर के, और ले आई, उहे खाई लिया, दवाई वाई खाई लिया, आराम हो जाए। अरे नाही दखिनाही, परेशान तो हम हइये हन, लेकिन हम मूंगी के खिचड़ी पिचड़ी हम ना खाबै। देखत यह बहिनी, ये लोग की ताई बनाए है ना मूंगी खिचड़ी, परेशानी रही। और डॉक्टर दवाई दीन कहीं मूंगी खिचड़ी खवाए दिया जाए है ना, का ज्यादा तेल मसाला वाला खाना ना खवाया। तो खिचड़ी बनाए है बहिनी, दीदी देखत या, कहत या बूढ़ा हमार की तबीयत ये तो खराब ही है, लेकिन हम खिचड़ी फिचड़ी हम ना खाबै। अरे बूढ़ा, तो खिचड़ी फिचड़ी ना खाबू जो, तो का खवैया है? जौन खवैया हुआ, उहे बता दिया, उहे बना दिए तोरी ताई। हाँ, नहीं तो का करे के परेशानी है, जौन जौन मन कहे तौन खाई लिया बूढ़ा, हाँ। और मरे के बाद में थोड़ा खाए वो, जौन जौन तोहार मन कहे तौन तौन बतावा, हमरे सब बने बने खवाई तुमका। अरे बहिनी, बहुत परेशानी है। हाँ, का दिया सब हर एक बीमारी पिछुआई ले बा। अरे दखिनाही, अब हमारा आखिरी टाइम घड़ी आई गई बाटे। अरे बहिनी, अब हम टाइम टाइम फुस हो जाबे। हमार कौनो आशा भरोसा नहीं ना। लेकिन जाने दखिनाही, अरे बहिनी, उहे मछरिया के बड़ी बड़ी खड़िया लो, तू हमका खवाई दे, तू मुड़वा उड़वा उहे चूस लिए। अरे बहिनी, हमारा गटइया ये का जानी कैसे बाजे लागा, सांस फूले लागत है। हाँ, तो बहुत परेशान रहन, दखिनाही आई घसिया लेके। लाई बहिनी, पानी वानी पियाई सी हमका, घी वो डाल के मिर्ची उर्ची। हाँ, तो आराम भवा किंची किंची। अब ही के फिर शुरुआत बाटे। या भगवान, देखियो बहिनी दीदी बूढ़ा के हमरे कलाकारी। आओ, एकदम परेशान यहाँ जीव निकरे निकरे भवा। लेकिन देखत यहाँ खिचड़ी बनाए हैं, कहत यहाँ हम खिचड़ी फिचड़ी ना खाबे, हम मछरी खाबे, मछरी खवाई दिया हमका। देखियो बहिनी, देखत यहाँ दीदी। अरे हमारी माई रे माई, अबहीं तो हम घरा मा से निकरेन तो दीदी बतलाती रहीन, कहिन बूढ़ा का खाना वाना पूछ लिया, लाई के दे दिया। अब तो क्या बहिनी के देखा दीदी सोई गई। अरे दीदी, हे दीदी, अरे दीदी, चला खाना वाना खाई दिया, तबही लागे वाला आराम करा। घामे में गई वही घासी फांसी का किंची सबेरे चली जा करा, दुपहरिया में जात ही। ना तो घाम लागे परेशान ना हुआ बू। उठा चला खाना खा पहले तो बल्लू। अरे दीदी, यही ले आई खाना के अंदर आवा, चलबू खाबू। अरे बहिनी, काउ काउ बनाए है हो? अरे दीदी, आज बनाए है ना, अरे बैगन के भरुआ बनाए दे है, और करैला के कलौंजी बनाए हैं हम, और लौकी के कोफ्ता बनाए दे हैं, और जानी दीदी, और वही कटहरवा के कोफ्ता बनाए दे हैं, पकौड़ी एकदम तले हैं लाल लाल, और वही सब्जिया में डाल दे हैं, और बहुत मस्त बना बाटे दीदी। का रे दखिनाही, आज बूढ़ा परेशानी रहीन, त ये करा व्यंजन बनाई जा रही सु। अरे कौनो खुशखबरी बाटे, केहू मैया बा का जानो बहिनी, ये तना व्यंजन बनाई जा रही तू। अरे दीदी, नाही हो, केहू अवैया ना, ना कौनो खुशखबरी नाई ना। अरे दुनो जनी जुटी रहे ना बनाई ना, पता ही न चलै काउ बनावे के बा, काउ बनावत है। वैसे बनावत बनावत बनाई डारे ना, कई व्यंजन बनाई डारे ना। अब जानी दीदी, अब बूढ़ा कहती है, अब बूढ़ा ताई खिचड़ी बनाए हैं ना, परेशान रहिन तो। अब बूढ़ा कहती है, हम खिचड़ी फिचड़ी खावे न करबे, हमरी ताई मछरी बनाई के लइके आवा। आई दखिनहा हो बहिनी, हम तो परेशान होइ गए। अरे बहिनी, ऐसे मुड़वा गन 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 नाचत बा जैसे जानी परत बा फिरिंगी। हाँ तो बहिनी, बूढ़ा परेशान है, मछरिया कहती है तो खवाई दिया बहिनी बनाई के, खवाई दिया बहिनी। नहीं तो बूढ़ा पुरनिया भई हैं बहिनी, जौन जौन मन कहे कहे तवन तवन खवाई दिया जा बहिनी। हाँ तो बहिनी, दीदी अपने बूढ़ा की ताई दुई मेर का मछरी बनाई रहे हैं, और चाहे यही बड़ी बड़ी खरिया खाए, और चाहे यही मुड़वा वाला चूसे, ले जाई दिए बहिनी। अम्मा उठा, हम लाए हैं ना खाना बनाए के, मछरी ले आए हैं, दुई मेर के लाए हैं अम्मा, दुई मेर के मछरी। हाँ दीदी, पहले अम्मा का दई दिए खाए, तो बे तोहरी ताई लेके आई थी। ये अम्मा, एका बड्डई खड़ियो वाला हरिया धरा था, यही मुड़वा वाला हरिया आगवा धरी। एका पहले चूसी चूसी खा। हरिया हम ये बड़की खड़िया बा खा, बजाना वाला बड़ा खड़िया बा, हम मुड़वा उड़वा ना चूसब, हाँ, नहीं तो। वैसे हम परेशान, यही गटई पे हमार वैसे सास फूला थे, घरा घरा हुआ थे। अब एका मुड़ा चूसे लागी, कहूँ काटा जाए कि अटकी जाए, बैठी जाए तो तब काउ करब हम? देखियो बहिनी, दीदी कहती है, ये जौन बड़ा बड़ा खड़िया बा, ये खाब, परेशानी है, दवाई हुआ जात है। अब खिचड़ी बनाए रहे ना उर दे के, लेकिन अब का कहती है ना, खिचड़ी फिचड़ी ना खाबे, खाती है, बड़ा बड़ा खड़िया मछरी खाई है। अरे बूढ़ा, जो बड़ी बड़ी खड़िया तू खइबू, हई मछरी कई मुड़ावा का होई, हई मछरी कई मुड़ावा का होई? वाह, बहुत चटपटेदार मछरी दखिनहा बनाए बा। अरे मोरी माई रे माई, मजा आ जाती बा, बहुत बढ़िया मछरी बनी बा। हई मछरी के खड़िया बूढ़ा जो तू खइबू, हई मछरी कई मुड़ावा के खाई, हई मछरी कई मुड़ावा के खाई? अरे बहिनी, बहुत चटपटेदार मछरी बनाए बा आज दखिनहा। अरे हमारा एकदम मजा आ जाती बा बहिनी, मजा आ जाती बा। आ का जानी बहिनी, ये मछरिया खाए के टाई टाई फुस त ना हो जाबे आज। सोचत रहे ना हम आज हमारा आखिरी दिन आटे, रात बिरात चाहे जब टाई टाई फुस हो जाबे। हाँ तो बहुत बढ़िया चटकार मछरी दे दे बा दखिनहा बनाए के, तो हाँ बहिनी, हम खाए खा लेबे, चाहे टाई टाई फुस हो जाए, चाहे टुआ हो जाए। आ देखियो बहिनी दीदी, आ अबला का हमारा बूढ़ा हमारी अछना बिछना के रोवत रहिन, चिल्लाती रहिन, कारण करती रहिन। आओ कहीं अब हम मरी जाबे, टाई टाई फुस हो जाबे। आओ खिचड़ी उचड़ी बने के आए ना पूछे बहिनी, देखियो, कहीं खिचड़ी फिचड़ी हम ना खा, बड़ा बड़ा खड़िया मछरी खाबे। देखियो बूढ़ा का हमारे दशा। हाँ तो परेशानी है, डॉक्टर बताए हैं हल्का फुल्का खिचड़ी खाए का, तो ये बड़ा बड़ा खड़िया मछरी खाए का मांगत हैं। देखत यहाँ कैसे खाती हैं मुँह बाय बाय, दाँत काढ़ी काढ़ी, हँसी हँसी, ठठाए ठठाए। हई बड़ा बड़ा खड़िया मछरी जो बूढ़ा खाई है, हई मछरी कई मुड़ा बुढ़ऊ तू चूसा, हई मछरी कई मुड़ा बुढ़ऊ तू चूसा। तू चूसा बुढ़ऊ तू चूसा, हई मछरी कई मुड़ावा तू चूसा, हई मछरी कई मुड़ावा तू चूसा। जियरा लहरा लहरा, जिया लहरा लहरा लहराई हो, जब खाई मछरिया। जियरा लहरा लहरा लहराई हो, जब खाई मछरिया। अरे बुढ़ऊ, खात चला जाता, अब गलत चलत ना है, मछरिया नीकी बनी बा कि ना? अरे नाम, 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 नाम। अरे पतोहिया, मछरिया त बहुत सुंदर बनी बा। यही मुड़वा बहुत नीक लागत बा, एक दाँतवा अँखिया बहुत सुंदर लागत बा दखिनाही। अरे दखिनाही, कहियो हमका मछरिया का उहै लिदिया पटवा लाई के खवाई देती। हमका बहुत सुंदर लागत है दखिनाही। हाँ, कहियो उहै लिदिया पटवा लाई के खवाई दे, बहुत सुंदर लागत है। अरे ना कहि दिया खवाई नी दीदी, बुढ़ऊ का उछिंदी गाड़ू का कहन लावा दे दिया मछरी खाई लिए, तरिया खाता है। कहत है कि हमका लिदिया पटवा लाई के बनाई के दे दिया, हमका बहुत नीक लागत है। और लिदिया पटवा नहीं तो अब मछरिया का हगावा बनाई के इनका दिया बे, नहीं तो। ओ, ओ, ओ। अरे पतोहिया, हम आज बहुत खाई लिए हैं ना, ढेकरत हैं ना आज। अरे अब हम जात है ना पतोहिया हने ले। अब एतना नाई खाए पाएन, बहुत खाए लिहन पतोहिया, बहुत अघाई के खाए हन। अरे खतिया नाना भरे का हमारा पेटवा, हमें केतना खाए लिया बाई। अरे दखिनाही बहिनी, हम खाना वाना खाई लिहन, और दवाई वाई पी के आवती हन। हम बहिनी चलत है ना, अल्लाह भाई आराम करब, अब्बे संझल के घासी पाती का जाबै। देखतिया हमार तबियत वैसे खराब होइ गई, वही घामे में गए रहे ना घासी का। हाँ, नहीं तो बहिनी हमका गोहराई ना, अब हम संझल के घासी का बहरिया। हाँ, तो खाना पीना बनाए ना, सब जनी खाई ली। आओ, चली झटपट बर्तन माजी धोए लिए, और जात है आज हम बाजार। हाँ, तो आज हम बाजार जात हैं, और चाट चाउमीन खाबे, वहीं गोलगप्पा खाबे। और चली बूढ़ा से पूछ लिए, और कुछ खाए के मन कहत हुए तो ले आओ बूढ़ा के ताई खाए वाला चीज। अरे मारी माई हो, अरे माई रे माई, हमारी जान आई। लुरुकि जाबे आज हमें जना तब टाई टाई फुसा हो जाब। अरे माई, परेशानी हुआ थी हमका फिनु। अरे माई रे दैया, अरे हे हमारा कपड़वा ऐसा फाटत बाय। अरे राम, अरे राम, अब हमार अंतिम दिन आवत बाटे। अरे हमारी माई रे माई, अबहीं के बूढ़ा दाँत काढ़ी काढ़ी बड़ा बड़ा खड़िया मछरी खाती रही। आओ, बहिनी हम झटपट गए ना, बर्तन वर्तन धोए ना धान, कहाँ जात है ये बाजारे जाई, बूढ़ा से पूछी का खइहे पीहे ले आओ। हे देखा हमारा बूढ़ा तो अछना बिछना के रुआवतिया है फिनु। अरे माई हो, अरे भगवान हमका लइके चलत्या। अरे छुट्टी पाई थी हियाँ से, यही बवाल में हमका बझाए है। अरे हमारा कुल गति होई जाती बा भगवान। अरे माई हो, अरे राम हमका लइके चलत्या। अरे राम हो, अरे माई हो। ससुइया अटकी अटकी जात, काउ करी बहिनी। ससुइया अटकी जात है तो इसे तर का ससुइया तरा रह जात। अरे बहिनी ऊपर का ससुइया ऊपर रह जात है। आई देखियो बहिनी दीदी, है कहाँ हम जात रहे ना बाजारी, आ नई नई साड़ी चली बा, का जनी काउ कहत हिन, झुम्मा चुइया साड़ी बहिनी, झुम्मा चुइया। हाँ तो कहे ना, सुने ना आज यहीं आई रहा एक ठी कपड़ा वाला ना, हम कहेन जाई लपक के हमहू चली जाई बजरिया झुम्मा चुइया साड़ी ले आई। देखत या बहिनी दीदी, यहाँ बूढ़ा का तबियत दिन खराब होइ गए। हालांकि ना बहिनी आज वहाँ झुम्मा चुइया साड़ी बिना ले माना बना, अब हलबे तबियत खराब बा, चलत हई बूढ़ा से पूछ लेबे काउ खइहे काउ ना। आओ हम बाजार चली जाबे आज। अरे माई हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे हमारी माई रे माई। आए, आए, आए। अरे हे अम्मा, काहे का रोवे लागी हो? अबहीं त नीकी नीकी रहे, मछरी वछरी बड़ी बड़ी खड़िया खायो। हाँ तो के फिर कैसे अचानक मा तबियत खराब होइ गई, रोवे लागी हो? अरे पतोहिया, तबियत का पूछे के बा, कब खराब होइ जाए, कब नीकी होइ जाए। हाँ बहिनी, अरे पतोहिया, हमका लागत बा आज हमारे आखिरी दिन है, आज हम टाई टाई फुस होइ जाबे रे पतोहिया। अच्छा तो अम्मा, आज टाई टाई फुस होइ जाबू, तो हम जाती हैं न बाजारे, जौन खाए पिए के हुए बताई दिया जाई, ले आई और खाए पी लिया। हाँ, तो टाई टाई फुस हुए के बाद तो खाए पी लिया आराम से। हाँ, नहीं तो वैसे तरसत तरसत जाबू, तो जहाँ जाबू वैसे तरसते रह जाबू। हाँ अम्मा, बतावा काउ खाबू, काउ ले आऊ? अरे माई रे, अरे पतोहिया, तनिकै भरे में हमका आराम होइ जात है। हाँ, तनिकै भरे में हमारा जियरा वैसे बहुत गाढ़े में परी जात है। हाँ, तो पतोहिया, तै का कहती है, बाजार जाती है? हाँ, हाँ, अम्मा, हम बाजार जाते हैं। का ले आउब तोहरी ताई? अरे पतोहिया, अब तो हम टाई टाई फुस होइ नहीं जाब। हाँ, लेकिन पतोहिया, जब बजरिया जाती है, हमारी ताई एकठी साड़ी ले आई। अरे पतोहिया, सुने ना बहुत नई साड़ी चली बाटे चलानी। अरे पतोहिया, का जनी का कहती नहीं ना, झुम्मा चुइया साड़ी। अरे पतोहिया, वही झुम्मा चुइया साड़ी लाई के हमका पहिराई देती। आ का जनी वही साड़िया के ताई हमारे जियरा अटका बाटे, अटकी अटकी जात, नाई निकरत। आ पतोहिया, झुम्मा चुइया साड़िया लाई आओ तो हमका पहिराई दे के जान, टाई टाई फुस होइ जाई। हाँ तो बहिनी, हमहू छुट्टी पाई यही बवाल से। अरे माई रे। देखत या बहिनी, बूढ़ा का हमरे कवन दशा बा। देखत या चिल्लाती है कैसे। अब कहत या हमारी ताई झुम्मा चुइया साड़ी लाय आवा, झुम्मा चुइया साड़ी पहिरी है। देखत या खटिया लागी है और चिल्लाती परी बाटे। और देखत या बहिनी, बूढ़ा का हमरे दशा। कहत या हमारे जियरा वही झुम्मा चुइया साड़ी की ताई अटका बा, लाई के हमका पहिराई दे। अरे माई रे, अरे माई हो, अरे भगवान, वही झुम्मा चुइया साड़िया की ताई हमारे जियरा अटकाए है। अरे हमारा पतोहिया बजरिया जाती है, अब झुम्मा चुइया साड़ी ले आए। अरे अब रतिया में पहिराई दे, हमारा जियरा लाई दिया भगवान, पुट्टा कई दिया, हमका टाई टाई फुसा कई दिया, हम ये झंझट से छुट्टी पाई। अरे भगवान। अरे माई हो। का होता कि ना हो बहिनी? बहिनी, बूढ़ा का तबियत ज्यादा खराब बा का जानो। अरे दीदी, इनकै तबियत ना पूछा केसी ब्या। देखत यहाँ, चिल्लात यहाँ, फेंकरत यहाँ, आ जीव का कौनो ठिकाना ही ना, न जानी दीदी। अब कहत यहाँ दीदी, जाती रहे ना बाजार, कहे ना लावा बूढ़ा से पूछ ली का खइहैं, का ना। दीदी कहिन ये मछरी खाब, मछरी बना के लाई दिहन, खाइन पीन वल्ली आराम करती हैं। आओ, फिर ये वहीं के कहाँ रही लागिन। अब जानी दीदी, पूछन कि बूढ़ा जात हई बाजार, का लाउब तोहरी ताई खाए ताई। त कहत यहाँ बूढ़ा कि खाए वाए वाला कुछ ना लाउब बहिनी। हमारा अब टाई टाई फुस हुए वाला समय आइ गया, अंतिम दिन आइ गया आखिरी। अब पतोहिया हमका उहे जुम जुम चुइया साड़ी लाई के पहिराइ दे। आ का जानी वही जुम चुइया साड़ी एक ताई हमारे जियरा अटका बा। ये कहत यहाँ दीदी, कहत यहाँ हमका जुम चुइया साड़ी पहिराइ दे लाई के। मरत यहाँ कौनो ठिकाना ना, कब जीव निकर जाए, जुम चुइया साड़ी पहिरिहैं। आ नई नई चली बा बहिनी, नई नई मेहरारू पहिरथिन जुम्मा चुइया साड़ी, ये खटिया परी हैं, खटिया लागी हैं, जीव निकरत बा, त जुम्मा चुइया साड़ी पहिरी हैं। देखियो बूढ़ा कलाकारी बहिनी दीदी। और कहा ललका बहिनी, केसा हाल चाल बा, ये भी धारा ठीक ठाक आया है? हाँ, हाँ, दीदी, सब ठीक है, सब। ये तो ये धारा सब ठीक है। ये सुनन कि बूढ़ा परेशान है, हम कहें जाए किंचित दिए खियाई। तो देखत यहाँ दीदी, बूढ़ा परेशान है, खटिया लागी है, चिल्लाती है, फेंकारती है। आ देखत यहाँ दीदी, है ना, कहती है कि दखिनाही से कि हमारी ताई जुम्मा चुइया साड़ी ले आई दिया। आ जुम्मा चुइया साड़ी दीदी, बढ़िया नई नई लड़की पहिरथिन, नई नई मेहरारू पहिरथिन, ये खटिया लागी है, जीव निकरत बा, जुम्मा चुइया साड़ी पहिरी है। अरे तो ललका बहिनी जानियो, हाँ, तो हमारे बूढ़ा कौनो यस्ते सी ना आया है। हाँ, तो हमारे बूढ़ा के 36 नकलिया आवत है, 36 नकलिया आवत है ललकी। सही कहती हैं। आओ, देखत है, तंचे भरे में चिल्लात ही, तंचे भरे में हंसात ही। अब वहीं के कहीं हमें मछरी खवाई दिए, दखिनाही बड़ा बड़ा खड़िया तल के लाई खवाई दिहिस। अरे बहिनी ललका, जवाना में एक ठेठाए ठेठाए हंसाती रही, नी दांत काढ़ी काढ़ी खाती रही। अब के देखत यहाँ ललका बहिनी, अब वहीं के फिर चिल्लाती हैं। अरे हटिया मरद के जो कहती हैं, हमका जुम्मा चुइया साड़ी लाई दिया, पहिराई दिया। अरे तो इनके लीला अपरंपार बा बहिनी। अरे दीदी, ये नौकी साड़िया तो हमारा मन कहत रहा पहिरे का। आओ, जुम्मा चुइया साड़ी। हाँ तो कहिए चलबू दीदी, चली के हमहू दू ठू ले आई। अरे माई हो, अरे राम हो। अरे आभा कला लकी दिया खाती है ये बूढ़ा का हमारे 18 36 नकलिया आवती बा, देखतिया कहूँ चिल्लातिया है, कहूँ हंसतिया है, कहूँ रोवतिया है। तो इनका देखी कि जाई जुम्मा चुइया साड़ी खरीदे, हाँ, बहिनी। अब बूढ़ा हमारी जब ठीक हो जाइए तब चलब बाजारी, तो हमहू दू ठो खरीदब जुम्मा चुइया साड़ी। हाँ ललकी, तब चलब। बुढ़िया कहिया किनी गई मारी, जुम्मा चुइया कई साड़ी मांगी। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ दिया बाद। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, हमारे बूढ़ा का यह दुखा और सुखा ना सब जनी दिया। हाँ तो बहिनी, हमारा चैनल वो किंची दिया। हाँ तो वीडियो का हमारे फटाफट लाइक करा, और बहिनी दीदी और भैया, चैनल का हमारे फटाफट सब्सक्राइब कर लिया, और वही लाल लाल जौन घंटी बा का दाबी दाबी करिया कर दिया। और जय राम जी की, जय राम जी की।